दू जने, या लो। कौन है सरिया मा? चोर, चोर, हमरे सरिया मा चोर घुस गा, चोर, चोर। चोर, चोर। अरे यार, सरिया मा का होत बा हमरे? अरे, का बा हो? अरे भैया, अरे का बा हो, का बा, का बा? अरे भैया। कैसा है भीड़ लग हुआ है? अरे भैया। अरे, तो फुफ्फा हुआ यार। ये कहाँ चूतिया सा आइगे यार, तोरे फुफ्फा ही यार। अरे दादा रे दादा, ई तो गवैया होए हो, बड़ा पाप होइगा। अरे दादा, ये फुफ्फा, तू सरियवा में कहाँ आइ गयो? अरे यार, बहुत मार दियो सब है यार। फर्जी बात मत बोले बब्बू, जान लियो, मूड अपसेट कर दे हो। वहाँ भगा दे हो भाई, खवाई पियाई भैंस दूसरे के चली जात तो। हाँ, हाँ, तो सही है। पता लगा लाखन के नुकसान होइ जात। यार, तो फिर लांछन लागत यार, नातेदार आए तो हर भैंस चरा लेगी। नहीं फुफ्फा, मानन भाई, एहसान के हो, आओ चलो, चलो भैया। चूतिया के सो का छोड़ दियो है। काल के तोहार बाप गड़बड़ो लांछन लगौते। नहीं, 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 बाप की। का बा भौजी, बहुत बोल के हबर होत बा। बहिनी, तू जानियो नाही? का भई भौजी? गवैया दोपहरिया मा का जानी कहाँ गए, फिर अबहीं आए के सरियवा मा बैठे रहे। हम सोचिन चोर आए, तो घोराए दिए गाँव वालन का, "चोर, चोर, चोर, चोर।" बस अबहीं आए, बहुत मारे उनका। तो ज्यादा चोटाने तो नहीं? अब जाइत है बहिनी, देख के आइत है तो बताई। फुफ्फा, ये तख्ता पे बैठो तू, अम्मा से कह दी पानी नहीं लेके आवे। फर्जी बात ना किहो बब्बू, अब हम ना बैठब। अरे बैठ जाओ फुफ्फा। हम ना बैठब यार, हम खड़े रहबे। मारे मरा खुना दिहो हमें, यहीं हाथ गोड़ तूर दिहिस। भैंस पचासन लात मारे बा हमें, जगह जगह फूट गवा, हम दिखा नहीं सकित। और भैंस अच्छी खासी मुर्रा भैंस रही, कहूँ भाग जात तो। ओ भैया, भैंस तोहे घरे लाके छोड़ दिहन, तोहे धई ना पायन, तोरे गाँव वाले मारिन हमें। सबसे मकता आएगा, हम ना बैठबे यार। यार, फुफ्फा एकदम परेशान कर दे, जब आओ तब खैयस करत हैं। जबरदस्ती में बैठा के पड़े। फुफ्फा, आओ बैठो भाई, बैठो। छोड़ दियो बब्बू हमें। अरे बैठो फुफ्फा, बैठो, अम्मा कभी पानी लेके आवा है। यही तो हम चाहत रहन, हमें बैठाए दिए। अब कहाँ अंधेरे में हेरब, जौन बीमारी दे दे हो भगवान। हे पहलवान वीर बाबा, तुहें 5 मीटर के लंगवट्टा चढ़ाउब, लाज राखो मालिक। ले नंदोई पकड़ो। और कहाँ तो सरियवा मा चले गए रहो भाई? फर्जी बात ना किहो भौजी, गाँव भर मिलके मारे सब, ओकरे बाद पूछो सरियवा मा कहाँ चला गए रहो? जौन तो एक ठे नालायक लड़का पैदा किहे हो, भैंस छोड़ दिहिस है, लाखन के भैंस। कहूँ भाग जात तो यही अब जस लागत कि रिश्तेदार आवर है, कहूँ बेच खाए लेहिन है। अच्छा नंदोई, तू रुको, हम आइत है। हे भगवान, भगवती माई, हुसैन माई, निर्मला, संकटा, शीतला, फूलमती माता, लाज राखो माता, ई जौन रतौंधी बीमारी दे दी हूँ, सब जगह संकटे संकट है माता। No, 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 no. ई तो शरबत दे रहे हो भौजी, बतउबो नहीं किहिन एक्को दाएं। बीमारी सब कुछ हमार करावत जाए, कौनी खान बेड़ा पार करो भगवान। नीबुआ बुआ डाले रहिन भौजी हमार, बड़ा मीठ रहा। बहुत तेज भूख लाग बा, सबेरे खावा होई, चूहा लोटत बा। तू ही पसरे हो, नंदोई आए रहे, गाँव वाले उनका पीटे हैं, का जनी सरिया मा का करत रहे। शरबत देखे हैं, जाओ देख के आओ तू। ऊ शायद एकदम उठाए गिरे है। आ जा, जान लो आफत के पुड़िया। का हो नातेदार, सरबतवा काहे अड़ाए देहो? गड़बड़ होई का? फर्जी बात ना किहो गड़बड़। उल्लू नाहीं हन तोहरे दुआरे बैठा हन आइ के। हम नहीं अड़ाएन, कुकुर चार ठी लड़त रहे, अपन बाज के गिर गए वही मा। अच्छा, अच्छा। हम काहे तोहार सरबत अड़ाउब यार? हाँ, हाँ, हाँ। एक ठी लालटेन है इमरजेंसी, तोहरे जुहात नहीं दुआरे पर रख दियो। अब ई बताओ तो सरियवा में का करे गए रहो, मालकिन कहत रहे? फिर वही बात कहि दिहो गड़बड़। यही हम बोली तो हम खराब हन। बेटवा तोहार लइके गा रहा हमें बगिया, ओकर बाद गोरू चरावत रहा। हाँ। ठीक ठाक मुर्रा भैंस रही, कहिस बहुत खवाई पियाई भैंस है। हाँ, वो तो है। ओकरे पुट्ठा फात जैसे मारिन तैसे लेके भाग भर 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 ऊ। और खवाई पियाई भैंस अगर कहूँ भाग जात, लाखों रुपया के नुकसान हुअत। हाँ। यही कहते नातेदार आवा रहे, उन्हें कहूँ बेच खाए लेहिन। चोरी के इल्जाम लगउते, जैसे बियाह में लगाए रहे हो सोना चांदी के। हाँ, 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 हाँ। वही लेके आएन तो सरियो में बैठा रहन। हाँ। हम कहन बांध दी, कहूँ भागे ना यार वार। अच्छा, अच्छा। सुन, गाँव वाले बलभे पीटिन तो। फिर वही बात कह दियो गड़बड़, चले नमक छिड़कता हो तू। अरे नाहीं, हम कहें गवैया हो, पूछ ली, कहूँ चटान हो, मींज मांज दी। जैसे तू चूतिया हो, वैसे तोहार पूरा गाँव चूतिया बा गड़बड़। यही हम बोली तो खराब हन। अरे बियाहे मा आएन अपने, गौने मा आएन, थौने मा आएन, तोरे बेटवा बराती मा आएन, तब्बो तोहार गाँव में नहीं पहचानिस, यस आंधर बाय। मार मार मूर के किनारे कइ दिहिस। अरे नहीं जीजा, ओकरे सबके तैं ना परेशान हो। चलो खाना ठीक होइ गया है, चलो खाना खाओ। फर्जी बात नहीं, दूर हट जाओ गड़बड़। हम ना खाब तो ना खाब। ई सारा ऐंठे रहे हरदम। अरे चलो खा लियो भाई। ना जाब तो ना जाब। अरे चलो भाई, ता भौजी कितना प्रेम से बनाए हैं, ओका तो कम से कम लिहाज करो, उठो। यही तो हम चाहत रहेन है, तुम्हार हाथ पकड़ के ले चलो, भगवान लाज रख्यो आज। हे गवैया। हाँ? तो चलो रसोईया में ना, और देखी भैंसिया तुरा के बा, भैंसिया के हम बांध के आई बा। सार कहाँ छोड़ के चला गा? No, no, no. बीच रास्ता हम किधर जाई? नमस्ते। कहाँ चली गई इनके रसोइया यार? जवन बीमारी दे दे हो भगवान, भगवती माई, पता नहीं कहाँ पहुँचा था। इधर रास्ता बंद बा मेरा। बब्बू, ओ बबुआ, पता नहीं। अरे भैया हो, टूट गया नरुआ। बबुआ। बहुत तेज। ये भाई, यहाँ सब मूतत हगत है यार, कौने उठी। हे भगवान, भगवती माई, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पवन सुत। अरे फूफा, यहाँ कहाँ गयो? बोलियो माँ। फर्जी बात ना किहो बब्बू, तू झूठा, तोहार बाप झूठा, साला पूरा खानदान झूठा है। हवा का हो? कहे रहे हो कि हमरे बगलिया से जौन कोलिया गए, हमन से चार चक्का आवत जात है, साला हियाँ लोगे मूतत है। वही में देखा आवा रहन, बैठा रहन दुआर अब तो। हम कहन चली देख आई। अरे तुम्हें खाए के ना बुलाए के रहे बाबू, तू पिछड़वा कहाँ चला आयो? अरे खाना पीना तो हो करे, जितना लंबरदारी है तोरे सबके ना, 50 बीघा खेत बा बतावत हो। अच्छा चलो आओ खाओ, चलो। अरे, अरे, फिर छोड़ के चला गया कहाँ? बबुआ! अरे फुफ्फा, तू कहाँ रह जा? ये फुफ्फा, इतना कस के हथवा काहे दबाए हो भाई? सारे मूते हगे हैं सब बैठा, इतना बिछलाहल बा, गिर जाबो, दांत वांत जे टूट। अच्छा, अच्छा, चलो। चलो। नेकी करो, बदी पाओ। बापूत भौकाली हो। साले झूठा हो कुल घर। बियाहे से लेके गिदहरक बियाहे तक सबही झूठे हो। सब झूठ बोलत। अरे, वहाँ कहाँ चला गए रहो? वहाँ यहाँ छोड़ के गए रहे ना। फालतू बात ना किहो, नहीं तो गड़बड़ मार देबे, बाद मत कहबो कि हाँ मारी नहीं। हम तो हियाँ हन, तू हुआँ कहाँ देखत हो? हम तुहिन का देखत हन। अच्छा। बहुत भर्रा भरे रहे हो कि हमार पिछवार बहुत बड़ा बाटे, ट्रक निकरत सार उधर कहीं, सार कुकुर नहीं निकर सकत। अच्छा ठीक है फुफ्फा, चलो खाना खाओ, आओ। फर्जी बात करत है। बैठो फुफ्फा। भैया फुफ्फा तो दवरिया में कहाँ चला गयो है? फर्जी भर्रा ना भरो यार बापू। कहत रहे हो सगरो दवाल 18 इंची बनवाए हैं, 4 इंची बनी बा साली। अरे ठीक है, 4 इंची, 18 इंची, जो ना बैठो, खाओ, बैठो। हम ना खाब। बैठो फूफा। ना बैठब यार। अरे बैठो, खाओ। नहीं, नहीं, खाबे ना है। बाबू, देखा था उनका। अरे रहा दे, ना खाबे हो, ना खाओ, जरा पर खराई और खराई पकड़े हुए, गर्मी मौसम में रहा दे। चलो, सो गो यहाँ, चलो वही से। हाँ, ना खाब यार, भूखन नहीं मरा हन। तोरे क्या खाया हुआ हम। हम ना खाब, ले चलो हो। अच्छा, बैठो, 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 बताइए। नहीं, बैठो। छोड़ो, हम ना खाब यार। बस, लाओ, मखाना लाओ। यही तो हम चाहत रहन, हमें केहू बैठाए देत। हे पहलवान वीर बाबा, लाज राखियो। मालिक पाँच मीटर के लंगोटा चढ़ाओ तुम्हें। जय हो। राम दूत, ये सबके नजरे में सब यही जान जाए कि हमारे रतन हुआ था। ले नंदोई, खाना खाओ। हाँ, हाँ, खाई तहन खाना। हे भगवान, सबेरे से खाली पेट घर से बहिरियाने हैं, अबहीं खाना मिला। ले भौजी, अचार दे आओ। अचार, हाँ, दे के आई थे। अच्छा, अच्छा, घिउ डारत हूँ। अरे, रहाई दियो भौजी, इतना घिउ ना डारो, सेहत के लिए नुकसानदायक होत है। इस समय हम डाइटिंग पे चलता हन। लो गवैया अचार। अरे गवैया, हाँ। ई थाली तोहार इतनी गीली काहे है? अरे राम राम, गवैया। का बा? तोहरे मा तो बछिया मूत दिहिस। और तू हटैबो ना आए भयो। फालतू बात ना करो भौजी, लाए के सरिया में बैठाए दिहू है। भरी थरिया में मूतै लागू, तो हम कहन अब खाना तो बेकार होइ गवा है, मूतत बात मूत लिए दियो, कम से कम वही घाक मूत लिए, खाना तो बेकार होइ गवा बाटे। यस तोहरे सबके नहीं रहा जगह जाए जा तो बताए हो तो 10 5 बिस्सा दे दीत हम। अरे गवैया तू शांत रहो, हम जाई थे दूसर थारी में खाना लाई थे। ए हो सुनत हो, ई गइया यहाँ से हटाए दे पहले। बात करिहैं बड़ी बड़ी, खाक जगह नहीं न सारन की खिया। एक तो भूख लाग बा, ऊपर से खइये से लाग बा। ले गवैया दूसर खाना। अच्छा भौजी, नहीं हम तोरे घरे खाए आवा हुई। ओहो, का बा हो गड़बड़? मार के आवा हो। का मार के आवा हम? अरे हमरे वाली, 70 वाली। फर्जी बात ना किहो, लौंडा तहार गवा बा बिगड़। वही बगिया के बहाने हमें लेके गवा है, मार के आवा है। और 500 रुपया हुआँ बाकी रहा, वहू देक पड़ा है। ना उ ठाकुर हुआँ मिल गए, वहू 500 रुपया हमें इनका भरे के पड़ा है। तू तो बड़ा दिलदार हो। अरे बापू, सारे नकट्टा हो दोनों जने। अच्छा, वो सब छोड़ो, ये बताओ, खाना सब खा लिया थे? अरे यार, कौनो हम बेवड़ा हन का? अरे मंगा तीन चिप ले लियो। यार, जिंदगी में गड़बड़ तो वही कह आयो है, वही करता हो। हम खाना वाना के साथे नहीं ली। भोजन बहुत आराम से पच जाए। जान लो मर्दन के हम पुष्पा है। यार, चुपाई मारे खाए को खाए दियो, और नहीं तो भूख हमरे वैसो नहीं ना, खाए की इच्छा नहीं है, का उठ ही जाई फिर। यही, यही, यही भूख और चिड़चिड़ापन का इलाज है। ले लो तीन चीज है और मार लियो। हम देखा था हम तोहरे बाप के पूत के कितना चिड़चिड़ापन है। रहा दियो फिर। जाओ तार भैंस तुरान भाई। भौजी, लो घी दे आओ। अच्छा, ठीक है। अरे चलो ठीक बा, तू खाओ, हम तब तक तो तमाकू बना दी। No, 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 no. फिर मुंह पे गाटी नहीं कुकरियो। सारे फूट गवा रे। ई का के है यार? बहुत बेकार आदमी है तू। उठ जा, उठ। चूतिया हो यार का? मार दे खोपड़ी फूट के मेहरारू हमरे। एकदम सिर ही ना उतारे। सर सूझ गवा या तेरी कस के मारे। एकदम से चपराहा सारे मन का हाथ में तहर हाथ गोड़ तूर के बैठाई दी। हे भगवान, कौन कौन करम करावत है, कौन कौन दिन देखावत हो। सरहज के मूड़ फूट गा। ये हमार रतौंधी काव काव कराई। हे पहलवान वीर बाबा, इज्जत न लियो, लंगोटा चढ़ा हुआ है 5 मीटर के। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर। जौन बची है, ये इतना बचाए लियो। तो हमें का पता है कि एकदम सांस लिया। का फुफ्फा, तू अम्मा खोपड़िया काहे फोड़ दिहो? जब से आए हो, कौन कौन नाटक कहे हो? फर्जी बात ना करो बब्बू यार, नहीं मार देब कंटा, किंचित भरे हुए गुस्सा आवत है, खोपड़ी सनक गए ना तो तोरे बाप पूत का जोड़ बना। अब बताओ कि दिया जलाए देहो, जुगुर जुगुर करत बाय, हमें नहीं समझ में आवा। और केहू घिउ डारत है तो चिम्मच से डारत है, किंची डारत है, कि धई के कटोरिया गिलास से बाल्टी से भर दिया था थरिया म। हम जानी पिछली बार खानी गाय, फिर मुँह दिया है। हम निकाल आए वही, अद्धा मार दिया खोपड़ी पर, हम कहें जौन होई देखा जाई। नहीं, बहुत नीक किहो यार। फुफ्फा जब से आवा है, मारे कि का करी? और अफसोस हम बा, हमारो सरहज में बहुत मानत जानत ही, लेकिन अब का करी, गलती होइ गए है। अच्छा, खनवा खाओ। खनवा ना खावे यार, भूख नहीं ना। अच्छा, ठीक है, चलो लेटो। हाँ। चलिए। चलो लेटो। अरे कहाँ गए बे? आओ, चलो। बिस्तर उस्तर लेके आए थे हम। हाँ, हाँ, लेके आओ। अरे राम हो, बहुत तेज भूख लाग बा। केके मुँह देख के चला रहे घर से, जब से निकरा हन खइयों से करकसा लाग बा। चूहा कूदत बा। कौनी खान रात बिताओ मालिक, पहलवान वीर बाबा, जौन भवा सब ठीक भवा, आगे भी ठीक रखो। ए बाबू, सुनो तो। हाँ। हमें लागत है ना, हाँ। फुफ्फा के रतौंधी हुआ था। जब से आवा है, ऊट पटांग हरकत करत है, बतलाई है तुमसे, देखिए उधर। हाँ, ई तो हमहू के लागत है। हमसे बतियात रहा, लखत रहा आसमानवा में। हाँ, हम कहते थोड़ा चेक करते हो जाए कि अपने हिसाब से। हाँ, हाँ, एक अंदाजा जा, सार देखा जाए। गाँव यहाँ है। हाँ? अरे हम हो ही यार। अच्छा, गड़बड़ भैया। हाँ, तंजी तमाकू वनो खा लीन जाए तो सोवा जाता है। ज्यादा चटानी तो नहीं है बाबूजी? अरे मारे के बाद अब पूछा तो बच गए इनका भगवान की कृपा से। यार गड़बड़ फर्जी वाली बात ना करो यार, गलती उन्हीं के रही है कि वो यस घिउ डारत है। ना ही भैया, यस घिउ थोड़ा डारा जात है। अदतिया तोहरो कम खराब नहीं ना, ओई ठां गाय गोरू बांधत, ओई ठां हमहू के लेगियो बांध दिहो यार, ई ठां खाना खाओ। चूतिया वाला काम करत, बात नवाबी रहे। खाए खाइए नहीं, नाक तड़के वही निहार तोहार सबके। कुछ बोल दियो तो खराब हन। अरे चलो कोनो बात नहीं, तमाकू वमाकू खावा जाए, सोवा जाए। हाँ। लागत सारे के शंका होइ गया बा का? जान गया बा, हमार परीक्षा लेत बा ये। अरे धमऊ सुबह हुई पार के, देखो। भगवान लाज बचाओ, पोल न खुले के रतौंधी हुआ था। भैया, गड़बड़? हाँ। अरे कहूँ गोली चलत बा, हे, हे। गोली, गोली है, गोली डाकू। अरे कहाँ कहूँ गोली चलत बा। कहाँ गवा यहाँ तो परेशान हो। दुई दांत ठाए ठाए लाग है। कहाँ यार? रुको, शांत रहो, शांत हो। गड़बड़ भैया सुने हुए ना? हाँ, सुने ये पूर्व, पूर्व, पूर्व से आए, पूर्व से उठी हवा जी। चलो, सो चला जाता है, मौत सोई है। हाँ, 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 चलो। सारे तू हमें चरउबो, पार के होई हम। बहुत बुद्धि है हमरे। कोई भूखे लाग बा, भगवान लाज राखो पहलवान वीर बाबा, 5 मीटर के लंगोट चढ़ाओ। ए, उठबो? उठबो? डाकू, डाकू, डाकू बाबा। अरे डाकू ना आए, हम होई। हाँ, अच्छा, अच्छा। तू हो? का वाय, जब से आए हो, कला मचाए हो? अरे, का बताई? पहले तो ऐसे ना रहे हो। नाही रहन हम। 4 महीना होइगा तुहें छोड़े, वही 2 महीना बाद हमरे रतौंधी होए लाग। और जैसे संझा होवत हमार बत्ती गुल होइ जात है। अबहीं तक छुपाए लावा हन, केहू जानत नाही। कौनो उखान रात बीत जाए दियो, अबहीं तक बहुत कर्म कांड भा, बजरंग बली से, पहलवान वीर बाबा से लंगोट माने हन, सुगत घरे पहुँच जाई। और तुम्हें बताई थन, तड़कन तैयार हो जाऊँ, तड़कन निकल चला जी, केउ पता ना चले। जाओ। ठीक है। सबेरन तैयार रही। जय पहलवान वीर बाबा। आओ भाई जल्दी, देर होत बाटे। अरे गड़बड़ भैया, जल्दी विदाई कराओ, जाए के बा, देर होत बा, अम्मा के तबीयत खराब है ना। अरे सब तोहरे काम होत बा। यार। अरे ठीक बा नातेदार, गरमाओ ना, तुहिन जीतो हमहिन हारेन। अरे सुनत हो, आओ भाई जल्दी विदा करा गवा यहाँ का। आ गए। संझा होए से पहले हमें पहुँचे के बा भैया। हाँ, हाँ, दोपहर रह जाता है। यहाँ का पकड़ो। हाँ। लाओ। चलो, अम्मा की तबीयत खराब है। ई मेहररुअन का नाटक हमें नहीं नीक लागत भैया। अरे परेशान ना हो, फिर चला यहाँ गाँव यहाँ लेके। चलो जल्दी। बच्ची, गवैया के साथे आके घूम जाओ। चलो भाई, घाम कह दे हैं वैसे। भैया, भौजी का कहियो लेके चला आए हूँ। हाँ, हाँ, वो बहनी काहे परेशान होते, चलो। तू एका कहाँ ले, उनका दियो यार, अब हम 72 घंटा लगे, आओ। चलो। अभी मैं कम 72 घंटा।